चलो, दिन भर काम करी थे, थक जाई थे, काव करी। लाओ, चलो, बतुआई ली, आज घरहू नहीं है। हेलो, हाँ, नमस्ते, नमस्ते। अउ का हाल चाल है? कैसे बतुआत ही? चल, सब ठीक है? हे, हे महारानी, कैसे बतुआत हो? तमीज है का रे, तू बोले नहीं आवत है, कैसे बात करत तुम्हें बोले आवत है, रे रे करत हो? अब कैसे बतुआत हो, बताओ। अरे, वो जैसा बाप वैसा बेटा निकला है। नहीं होता है, तोरे मामा से बतुआई थे। कौन मामा है? सही पता नहीं है कौन मामा है, कै गो मामा है। हम जानी थे तू कोई से ना बतुआत हो। हाँ, तो बतुआई थे तो का करी है? कोई दूसरे बतुआत हो ना? हाँ तो? 20 रुपया दे दिया, नहीं तो बताइ देब पापा से। अबे, ना बतायो, कही थे ना तुम। मारी हो, मैं ना बताई। पैसा देबे, ना बतायो, ठीक? ठीक है, ना बताई। ये लइकवा एकदम हो गया है, का बताई, एकदम परेशान करके रखा है। तू तो बदतमीज हो गए, ई कौन भाषा हुए? ठीक है लाला, पैसा दियो, मुँह बोले जा, जा, हाँ, जा, जा। पैसा दे दियो लाली। हाँ, हाँ, देबे, देबे। अरे बहुत हरामी है, कह दे जैसा बाप वैसा बेटा है। कहाँ ही रे? के? के? कहाँ ही? अम्मा। हाँ। पहले पैसा दियो तब्बे बताई। ससुर नहीं के तुहें हरदम पैसा दे दे हम, तब पूछी कोई का कोनो बात? तो हम ना बताई थे, हमें पैसा चाहिए। मारब दुई थोपी अब्बे। हमें पैसा चाहिए, जाओ। अच्छा बताओ कहाँ ही, बताओ। पैसा देबो ना? अरे दे दिया 2 रुपया यार। 20, बताई ना, वही पेड़वा तरा ना, बैठी कोई से बतुआत, हमें मरबो करी तीन चार झापड़। कैसे बतुआत ही? तू इतना बड़ा हो, तीसरी में पढ़ा तो जान नहीं पावत हो कि कैसे बतुआत ही। अब वह कहथिन के मामा से बतुआत ही, और फिर हमसे कहथिन के अरे छोटके मामा से बतुआई थे हम, बड़के मामा से बतुआई थे, अब पता नहीं कैसे बतुआत ही। बताई थे हम। आओ चल देख, बताओ हमें, चल आओ यार, आओ। हाँ, सब ठीक है ठाक है। अरे नहीं जानत है, लड़कौना है, बड़ा हरामी है, जैसा बाप हो। याद है। हाँ। हाँ भाभी, नमस्ते, नमस्ते। मोबाइलिया काहे छोड़त है? चुप। हेलो। कटी का? ई कौन भौजी हुए रे? अरे नहीं जानत हो। हैं? ये जो छोटकी भाभी ही ना, हमार उहे ही। छोटकी भाभी? हाँ, छोटकी भाभी। मामा। सुअर। छोटकी भाभी हुए? ये छोटकी भाभी हुए? हैं? कहाँ बतवा रही? के हो रे? के हुआ? निकार चप्पलवा अब्बे तुहाँ मारा दुई तीन चप्पल। के हो रे? कहाँ बतवा रहे हो? अब बतवा रहा तो घर नहीं रहा? हाँ? यार, बतवा रहा तो घर नहीं रहा? रहा। हैं? रहा। रहा तो हियाँ का करे आई रहा? घरा में लाइट कट गवा है। हैं? लाइट नहीं रहा। लाइट नहीं रहा? नहीं। तो हियाँ कौन एसी चलत है? हाँ, ए, डंडा ले आ तो रे, कौन डंडा ले आ तो, डंडा ले आ तो। ना मारो। ना मारी? तो के, कहाँ बतवा रही? भाभी के ना। अब मारब थोपी तोहरा अखिया निकल जाई। हरामजादी। तोहर घर, हियाँ घर, बाहरवा निकल के आथी बगियो में बतवा, हैं? कई दिन तोका समझाएन कि शांत रहा, हमें शक तोरे ऊपर हो रहा। तो के हो रे? लियो, लियो, लियो। या ससुर, डंडा लेके आ, डंडा लेके आ। मुँह ऐसे मुँह बनाया, मुँह हरिया घुमावत है। बस, आज के बाद अगर कहूँ मोबाइल छू लिहू ना, तो मारब थोपी तोहार आँख वाँख निकल जाई। हो ताको घर से बाहर निकल जाए या निकल के हियाँ होती बगीवा में यहाँ जल ले ही। पता नहीं कहाँ बैठी रही। तोरे पापा के लगे फोन लगाई? ढेर ना बोलो, बताई देत है। देव मोबाइल चुपे से। ढेर ना बोली? काहे ना ढेर बोली? हाँ? अबे 100 नंबर लगा देबे तुरंत। 100 नंबर लगा दे। 100 नंबर वाले तहार मौसिया हो। हाँ? का करी है 100 नंबर वाले? हाँ, दादा हो, अभी देखाई थे। रुको, मोबाइलिया दे तो। के हुए? फिर से बोल, के हुए? तोहार दादा हुए, हमार दादा ना हुए तो? चुपाई मार के मोबाइलिया दे दे हमार। हरामी नहीं का एक तो। मोबाइल हमार। हाँ, मोबाइल तोहार? हमार भैया दीन मोबाइल, तू नहीं खरीद के दिया। रिचार्ज के दिया? रिचार्ज हम कराए हैं। के करा? हम। तोहार भैया किहिन कि तोहार पप्पा किहिन? के करा? हम जाके दुकानी में कराए हैं रिचार्ज। हाँ? तो हुआं से बियाह कइके भेज दीनी, तब खनवो पनिया कुल दे दीन करा। का करे तू हमार खाती हो? अबे ज्यादा ना बोला, नहीं 100 नंबर लगा देबे, अब सही वो बताई थोपी थे। मारब ना कि अखिया अखिया से तोहरे खून गिरी। खून गिरी? हाँ। रुको, 100 नंबर लगाई। 100 नंबर कैसे लगइबो? है मोबाइल तोहरे लगे? अबे रुको, हम कोई से मोबाइल मांग के अभी तुरंत जाई थे, 100 नंबर लगा देबे। ए, ए, अबकी तोहार टंगरिया तूर देबे। अरे तू देखो अभी कैसे जाई थे, ढेर मारत हो तू। हो, ई तो जात ही यार। सही ना कह दे। यार, कहूँ जो लगाई दी 100 नंबर ना, तो हमरे बेइज्जतिया होई। दौड़ बुलाए ला, दौड़। 2 रुपया वाला आओ पहले। नहीं का, दौड़ पहले बुला के लेके आओ, बुला के लेके आओ। कहते बुला, ए, लौट आओ, लौट आओ रे, लौट आओ। अइबे, बुला ला, यूं। तो तू के मरबे। हमें काहे मरबे? का करत हो? हैं? एक तो चोरी, ओकरे बाद सीना जोरी है। का चोरी करे थे? अपने बहिनी से बतुआ थे चोरी, बहिनी तो, तब तोहार बहिनी फोनवा काहे काट दीन, जैसे हम पकड़न फोनवा तैसे? हमार भौजी रही। तार भौजी रही? हाँ। तो हमसे बतवात शर्म लागल रहा उन्हें, हैं? तू बहुत सरियारी बतवात ही, हम उन्हें काट खाई लेते हैं। छुपाई मार के मोबाइल दे देउ। मोबाइल 100 नंबर दे लगा देबे तुरंत। का करियो? हाँ? का करियो? अरे दादा, का करबे? हाँ? अरे दादा, का करबे? बस मारे जानत हो, कुछ भगवान लूर नहीं दिए नहीं। नहीं तो तुहें और कौन लूर चाहिए? ई लूर दे दिए कि हाँ, तू आके यहाँ बगिया में बैठ के झल लो। तो का करी, तोरा जैसा रोडे पे घूमित नहीं है ना। अच्छा। घरे में ना बतुआई तो हम रोडे पे घूमी तो तू यहाँ बगिया में यहाँ आओ बतुआओ, हैं? नहीं, तू रोडे पे जाओ, तू लाइन मारो सबके। ए, हम अपने नैहरे ना बतुआओ। तो का समझी दे? तार सब पल पल के खबर हमहू रखी थे, उतना कौन ना पल पल के? मोबाइल तू लिहा रहती हो, हम छोटे के मोबाइल चलाई थे। हैं? भौजी दीदी के फोन तोहरे लगे ज्यादा आवत है, हमरे लगे नहीं आवत है। का छोटे के मोबाइल से उसे काम नहीं होत है? काम नहीं होत है। हेलो, कहाँ? यहाँ आना है? हाँ, हम नहीं समझ पाई थे। अरे हम कहाँ बतुआई थे रे हरामीन ते? रोज शाम के का करे जात हो? कहाँ? रोज शाम के घूमे कहाँ जात हो? चौराहा पे का करे जात हो? चौराहा पे जाई थे, तर तमाकू नहीं रहते, लावे जाई थे। रोज रतिये में तमाकू घटत है, दिन में तमाकू नहीं आवत है। अच्छा ठीक है, हम बताई। हाँ। बतुआवा करो तो घरे बतुआवा करो। तोहें समझाई दे, तोहार बतिये हमार नहीं मानत हो। लड़िका है एक ठो, अपना बैठी रहो, घरे बतुआवा, हियाँ बगियो में आवत हो, कोई देखी तो का कही? सही से इनका ना बताया जा रहा है कि हाँ, बतुआई थे दूसरे से। इतना बड़ा लड़िका तोहें समझावत है, हाँ? तो पैसा दिए रहन, पैसा, हाँ। पैसा दिए रहन। हमारे पहले पैसा लाओ, तू जाओ। अरे, ये ऐसे करत है लड़का। तोरे दोनों पैसा है? पैसा है? पैसा दे देवे ही पहले। तो तू का करे के का पैसा दिए लागत है? अरे वही कुछ सर सामान लावे के रहा वही। कहो। कहत रही नी, कहतिन कि हम दूसरे से बतवाई थे, बताओ ना अपने पापा से, हम तुम्हें पैसा दिया दी थे। तू सही बोलत है कि झूठ? अरे, ये झूठ बोलत है, सही बताई थे, झूठ बोल, बोल, सही है। दूसरा मामा से बतवात रहे, कैसे बतवात रहे, बताओ। ना बतवात रहे हो। हैं? कैसे बतवा रही? कोई नहीं। बोलिए, झूठ। राजू, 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 इहो झूठा है। सुनो, बताई, अब तुहें हम आज समझाई दीते, बतुआए को तो घरे बतुआ लीन करो, हियाँ बगिया उगिया में ना आवा करो, बेइज्जती होत है। हलो, मोबाइल धइ लो, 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 चलो घरे, चलो। आज के बाद मोबाइल ना छोड़ो। नहीं, मोबाइल ना, चलो, चलो घरे, चलो खाना वाना बनाओ, चलो, चलो दोनों जने, चलो भाग, चलो। का करबो भैया, मेहरारू के ज्यादा रोकबो तो 100 नंबर लगाए दिहें, बेइज्जती तोहरे होई। एह लिए समझाए बुझाए के काम चलाओ, जबरदस्ती करे काम ना होई।